चराई के आए हैं, लइ जाई देहे आई खेतवा मा। रसा पनिया ले, रसा लेहे यही, यही मठो दहियो मिले यही, कहे लइ चली जाई। दीदी, ए दीदी। का बहू? कहे रसा पेरावर हम पीबू? आय बहिनी, देखत यहाँ संझा होइ है, ओकरे बाद ठंडी पड़तिया, तोहका रस लइके आए है हियाँ। चाह साह पकौड़ी सकौड़ी नहीं बनाए के लइके हियाँ रस लइके आवत या, दाऊ न मारे, अपने मरे। कहे गरम गरम रसा पेरा, नहीं, हम ना दहियो पियब मिलाए, रस। कहे जाई ले जाई दे जाई पी ले। नहीं, एक पियब नहीं, कल जा लौट के जा, चाह बनाइ के लावा और पकौड़ी बनवाई के। ना रसा पीबू फिर? ना, एक पियब नहीं, ना तू चारम नहीं को। अरे यार दादा रे, तो हमेशा उनका मूडे खराब रहत। हम कहे नोहरे के रस मिला है, कहे लावा ले जाई, दे दी पी ली। नहीं तो ओकर ओथा हम ले जा, तू पीऊ एक थैला पे। ए भौजी, भौजी हो। का भा? ए, हम पनिया लेके आए फ्रिजी वाला, कहाँ रहू? जानत हवा, आ गयो तू। वो तो तू डोली रहा तू, अबहीं आ गयो लेके जानत हवा, पनिया नहीं लाए पाऊ हूँ। कहे रसा दही हुआ यार, हम पहले जे दे दी पी ली। अरे रस दही कतो जना, फ्रिज के पानी जानती है, ठंडी तेज है, जब तक पानी न पिए इनका जानत हो पियास जाए। अब बतावा। ओ, ऐसे नहीं आला भौजी, तोका फ्रिज के पानी लाई अब तू दोनों जने फ्रिज के लेके आवत है, जने रस लेके आवत है। अरे पेट्रोल धरू, फ्रिजिया पनिया ज्यादा ठंडा रहत, ई तो रस मात है। रस पनही जरूर लेके आऊ तू, जानत हो। पी लिया ठंडा ठंडा पेट भरा है, ओकरे बाद उचार ले अपन जाइए, दुई एकड़ में जना उचर जाए खेत। एक तो कहा तू कुछ करते नहीं, करा तो हम चिल्लात हूँ, जानत हो, कचर कचर। अब बतावा, लेके आए हे सबे मनई, न वहीं पीहे, न खइहे, न कैसे काम के खावे पिए सिपाही लड़े। एही मारे तो सोचे लग जाए रसा पनिया, इनका तो मूड़ा हमेशा गरम भरात। जान ले इनसे तो जू भी आई गया। एसी? ए नहीं तू जानी। बोला जे नहीं, अब हम उचरबू, भाग जाइहे तो। काम करिए, जान ला कच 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 लगाए रही हैं। हम तो अपन माया के मारा कहे लग जाए, दे I P ले। और इनका मूड़े खराब रहत, बिगड़ती है, जा पकौड़ी बनाई के लावा, चाय बनाई के लावा। ई इनके गरम कइ जाए, ठंडा है ना। चलो जाए, चला घरे आओ, चलो उचारा बना। ए, नहीं, नहीं। पानी ना पिया, अब अरे नहीं भाई, लावत ही। ला, यहाँ बतावा। तोहरो दिमाग नहीं भा, लावे कही का आवत, आवत वो रस लेके आए हैं। ठंडी के महीना, इतना ठंडी जोर तोका जना ना रस लेके आए। काहे नोहरा के है, यो नहीं कि हमारे सब ने कहे कि भाई। अरे इनका ना जना नहीं आए हैं, फ्रिज के पानी लेके। अरे तो ठंडा है। ना जाने कौन काम के है भैया, हम आज भी आ गया तू से ना सबसे। अरे भाई, एका खा पिए एक बार पनिया न पी है। हाँ, सब न पिए। इहे देखत है, देखत मन अगिया बैताल होई गई कि कहा फ्रिजिया के पानी तो हाथ। चाहियो लाऊ बहिन, कहे यही बनत यह घर ना। आज फिर मास लग मौती हुआ घर, एक दारा पिया दे फ्रिज पानी, फिर चाय पिया तो आज फिर मौती हुआ घर कम से कम। चला फिर एका ले जाऊ घरे ले आवा गा है, देखा सेवा पानी मनई करे के चाही जानत हो, हमहू सब कहे चला उनका पिया दीजिए, सब ठंडा गया। नहीं तू आपा ले। हाँ, तब ना पियब पानी। ये सब चाहे दहियो ज्यादा मिलाए रहे, हम सोचे पी ले जाबे। बतावा, आजकल दही कतो मिलत है, सब डेयरी बेच लेत हैं। जाए दे, फिलहाल बेचारे रही, सोचे ले जाओ, खा पी जाए। खपत नहीं है। ऐसे इनका बंदा बंदा पिवाए देंगे, फिर चाय पानी। बिठारे रहे, इनका दे दी पी ले। इनका सबका ढेर खियावत पियावत यहाँ ऐसे फिर पैसो ढेर लागे। ओका कहे रहा करा, सुना, हाँ, हाँ, करे रहा करा। जौन कहाँ कह दे लाऊ, कह दे हमरी की नहीं, जैसे 1 घंटा बाद यहाँ लौटा है पानी लेके, वो पी के जानते ही न पी। लेकिन दीदी लग जाई। अब जाए के चाय, अब पकौड़ी, अब राजश्री, सब चीज लेके आवा, आवे खोत वाऊ, नहीं ते यही धई के चली जाब, एको न निराऊ। का तई गुटको खात हूँ? हाँ, सब कुछ खाई थे। पानो खात हूँ? सब कुछ। भैया, हम तो जानत रहे ना खात हूँ, मारा हम सोचे कि रसा लग जाए, दे दी पी ले दही। नहीं तो रस एका ले जा, अपन पियो तू ठंडी में। दिहाड़ियो लेबू, इहे सब खाबू हो। तो दिहाड़िया का अब जा, जब मनई गिने जाबू तब पता लागे। अरे केतना चरौरी हम करे तो आऊ हूँ, इनका का पता है, तो भगावे में लाग यहाँ जानत हाँ, तो हम तो हमरे बस के है ना, का कहे वो हम पाऊब ना, हमका जाए के है ऐसे मैच नहीं खेले। रहे फिर गोहूँ होए ना। तो निरावा नहीं आऊ फिर? नहीं। खाए पर रहा तू पेटे पे। खत्म। नहीं, 300 रुपया ले थे, नाश्ता बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। सवेरे। 300 रुपया ले गुटखा गिना दी, पकौड़ी, चाय, गुटखा, पान, सब एका लइके आई। सबेरे 8 बजे खेते में पहुँची, 9 बजे सब आ जात नाश्ता। अबे तू सबे देखत ह, 6 बजत होई, 5 बजत होई। ये जान थी, 300 रुपया देहे मनई रखा है, हियाँ मनई हेरे नहीं मिलत है। हाँ, तो मनई हेरे ना पउबो न करी है। इनके ऐसा सहुरवा यहाँ जानत हवा, और कहिए कचकचात है तू। नहीं तो पइहे ना, अपन अइहे फिर जवनी साड़ी चमकाए घूमत यहाँ ना, अब वो खेते में निरहबू तो पता लाग जाए, वही पंडिताइन बनी रहबू घरे में। चला ठीक है। हाँ। ए भैया, जा फिर बेसनवा ओसनवा लाइ दे, बनवा तालू के एक आध घंटा ज्यादा नहीं रहेंगे। हम संझा कह दिए, तू कहे परेशानी है। चला ठीक। तू बस ऐसे मिठाऊ मिठाऊ बोले रहा। जानत हवा, एका हाँ, लावत ही, एका लावत ही, ओका हम लाउब वाउब कुछ ना। चल, हमके जियरा बहुत देहे यही। हाँ। जा बेसन लाए दे, प्याज लाए दे, लेत आया राजश्रीयो गुटको। पूछी तो। ए, राजश्रीवा कै ठी लाऊ भौजी? अरे, जै ठी लेत अउबे, त ये ठिका हुआ, कहत है कि देखा, बार बार लावे से अच्छा है, एक फाइल लाके धई देत ही। तोहार जय दाई मन कहे, तय दाई खात रहू। अब तो देखा तई, जब पहुँच जाए खेतवा में, तबे जानब। ए, पानी ठंडा लइके आ रे, फ्रिजे के। ठंडा लइके आ। चलो, ठीक है, जात है, फिर लइके आवे। अब ना पहुँच जाए, फिर दोबारा उबे त बताओ। एका कहाँ लग जाती है? एका दई दे, सब लेहे जइहें घरे, लड़कन पीहें। धई देत है। हाँ, धई दे। एका लेहे जाओ भौजी, लेहे जा, लड़का नहीं बीमार करे के है, लेके जा। अरे, पियाई दू। इंडक्शन पे गरम हो गया ये सब। नहीं ले जाओ का। हम सब सबेरे से हियाँ परेशान है, 3 बजे से जुहाता ना, ना तोहरा कुछ हियाँ लेके यहाँ रस नहीं लेके हियाँ।